जब हम उनका के भरी अकवारी, जब हम उनका के भरी अकवारी, अरे कूदे जैसे बिलार छूते डर लागई, अरे कूदे जैसे बिलार छूते डर लागई। मोरे सैया के पतली कमर छूते डर लागई हो, मोरे सैया के पतली कमर छूते डर लागई। मोरे सैया के पातर कमर छूते डर लागई हो, मोरे रजऊ के पातर कमर छूते डर लागई। ए बड़की जीजी, जानत हू आज मौसम बहुत नीक लागत बा। तंची चाह पिए के मन कहत बा, चला चाह बनावा जाए तो। अरे चहिया पिए के मन तो मोरो कहत बा रे छोटकी, मुला करबे का करी, आज चिनिये खतम होई ग बा। अरे तो बड़की जीजी तोहरे लिए कौन नई बात है, जाके उखिया से मांग लावा एक कटोरिया चीनी। हाँ, जब आए तो आपन दे दियो। हाँ सही कहे रे, तो बैठ हम अब जाई थे, अब लइके आई थे चीनी। ला बहिनी, हम तंची तब तक वली जाई। हाँ, करिहाँ सोझ कइ लेई। बैठे बैठे बहिनी करिहैया पिराए लागत हमार, धइ लियत है। छोटकी, ए छोटकी, कहाँ चली गई बहिनी? बोलत नहीं हऊ। अरे बड़कई जिज्जी, तुम हियाँ? अरे बहिनी, का बताई, चाहे के बड़ी जोर से अमन लाग रही। सोचन बहिनी, चाह बनाए के पी ली एक घूंट। तो बहिनी देखेन तो चिनिये ओराई गे रहा हमरे। तो हम सोचन जाई तोहरे खिया से नापि के ले आई बहिनी उधार, जब आए तो तोहर दे देबे। ठीक है बड़की जिज्जी, बैठा हम लावत हई। का जानी का बनाए है छोटकी, अब बहिनी बहुत गम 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 गमकत है। बे आवे तो पूछी का बनाए बा, अंदोर के है बहिनी एकदम से। ए छोटकी, आओ तो जल्दी से। का हुए बड़की जिज्जी? अब बहिनी तो का बनाए है रे, बहुत जोर गम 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 गमकत है। हमरे नकुनवा में तो ऐसे घुसत है कि का बताई। अरे बड़कई जिज्जी, बस कछु नाय बनावत रहेन है, इहे अरई के पत्ता के सहिना बनावत रहेन है। अरे तो बहिनी, हमहू के दे तू चार फाँकी खाई लेइत। दिन होइ गवा, हमहू सहिना पहिना नहीं बनायन। तो बात नहीं न बड़की जिज्जी, हम लोग को लावत है। अब बहिनी, ये सब महकत है कि काव बतौबे करी, हमसे तो बहिनी रहीसिये नहीं भवा। चला कौनो बात नहीं ना, देवरनिये तो लागे, हाँ मांग के खाई लेई, काव हम हो जाए का है। अब बहिनी, कहाँ हम रोजे रोजे अउतिन है इनके खिया खाए पिए। ला बहिनी, यहीं पढ़ा रखा बा, वहीं बैठी जाई। हाँ, नाही तो। लो बड़कई जिज्जी, खाई लो सहिनवा। अरे बहिनी, इतना नीक बनाए हो कि जान ला कितना भुखिया हमरे बढ़ी गए, का देखत है मानमा कि का बताई। अरे छोटकी, बड़ा बढ़िया सहिना बनाए है बहिनी तै तो। इतना बढ़िया सहिना तो आज तकले हम नहीं खाए रहन। तोहरे हथवा में तो लागत बहिनी जादू आहे, जादू। कथियो, चार फाकी सहिना हम 2 मिनट में गट्ट कई गए। अब बहिनी चार फाकी और दे दे तू होत तो। बहिनी बहुत नीक लागत बा तहर सहिनवा। ठीक है बड़कई जिज्जी, रुको लाई थे। आए बहिनी, हमका तो मालूमे नहीं रहा कि हमार छोटकी इतनी बढ़िया सहिना कढ़ी बनावत है। बहिनी, भला हम नीके सैती पहुँचिन गए रहन। हाँ बहिनी, इतना बहिनी स्वादिष्ट है, इतना बहिनी तेज तल रखा है कि का बताई। बहिनी, बिना मन के जान ला चार छह 10 फाँकी खाई जाए। हाँ? ला बड़कई जिज्जी, चार फाँकी और ला है। अब बहिनी, इतना नीक है कि यह मन कहत बा कि कितना खाई डराई बैठे बैठे। पेटे नहीं भरे आवत है बहिनी, पेटे हमार। इतना बहिनी नीक लागत है सहिनवा। आ छोटकी, तै तो बहिनी बड़ा नीक सहिना बनावत है। हमार तो जान ले खाए के एकदम पेट एकदम बुचुकी गए। अब बहिनी नर्री तक खाए ले है, नर्री तक ले। जान ला कि रात में कुछ खाए के जरूरत नहीं ना हमका, इतना खाए ले हन। काम करते छोटकी, न हुआ तो चार ठी अपने बड़कऊ ताई जन बाटे गठियाई देते कौनो चीज में, पन्नी वन्नी में है। हाँ बहिनी, हम खाई ले हई, और एक पेटे खातिर कहाँ बनवे जाई, देश के टिटिम्मा करे, चली सैती माजी बनाई खवाई, ऐसे बढ़िया चार ठी खाए के अपन पानी धानी पी के सोई जइहें। हाँ बहिनी, फिर सुबेरे अपन बनउब खियाउब। ना तो बहिनी, वनही खातिर हमका फिर जान ला कि चूल्हा बारे के परे। ठीक है बड़कई जिज्जी, बैठो रुको, लावत है बड़कऊ ताई। अरे चला बहिनी, अब जान ला कि यह जूनी चूल्हा बारे से बहिनी फुर्सत मिल जाए। बहिनी, आ रहे ना चीनी आने कटोरिया, और बहिनी हो पेट भर के जान ला कि खाना पीना खाई लिहन। हाँ बहिनी, हम तो खाई ले है बहिनी, उचियाई गए है एकदम। हाँ बहिनी, और चली बहिनी, बड़कउआ ताइयन के लिए जाई, चार ठो दे दी, उन्हों खाई पी के अपन पानी धानी पी लेंगे। ला बड़कई जिज्जी, यही टिफिन में हियाँ देखो, हम सब पैक कर दिए है, सहिना, चावल, रोटी और कढ़ी और जौन बाटे तहार चीनियो धइ दिए है ऊपर वाले कटोरा में, जौन बड़की जिज्जी, सब अपन घरे निकाल लिहू। त चला हमारी बहिनी, बहुत नीक काम कइ दिहु। अब बहिनी जान ला कि लइ जाए के दइ देब तोहरे बड़कउआ, अपन खाई पी लेइहैं आराम से नी। हाँ, चली बहिनी अपने घरे हम, हमार काम तो बनि गवा। अब बहिनी ये तो खाए पी के छुट्टी कइ दिहे। हाँ, अब हमरे आवत होइहैं, अब उन्हों भुखाने होइहैं। काउ देबे उनका, वही खातिर चार ठो रखे है ये अब। अरे मलकिन, कुछ खावा पानी है? हुआ तो लाओ भाई, हमरे बहुत कस के भूख लाग गया है। आज हम भिन्नहू कुछ खाए के नहीं गवा रहेन। हाँ ठीक है, हाँ, हाथ मुँह धोइ लियो और बैठो और लावत है। अब बहिनी इतना खाना बचा रहा, अब इनका दे देई, बेचारू आ हैं ड्यूटी पानी कइ के। अब बहिनी हमरे खातिर तो कुछ बचबे न भवा। अब का खाबे करब, अपन पानी धानी पी के बहिनी सोई जाबे, और का करी। लेओ खाओ। चलो हम खाई पी लेहेन और चलत हई हाथ मुँह धोई के सोए और कपड़ा उपड़ा बदल के, और तुमहू आओ जल्दी से अपन खाई पी के सोई जाओ। ठीक है, चलो तुम पौड़ो, अब हमहू आइत है। अब बतावा बहिनी, हम चार मनई के संती बहिनी खाब बनाए रहेन। हमरे बड़कई जिज्जी बहिनी एतना खाना खात ही, हमका तो पता ही नहीं रहा बहिनी। सब सहिना बहिनी खाई गई और जान ला कि वो चार फांकी छोड़े रही बस। बहिनी ऐसका खाई, ऐसका खाई कि हमरी खातिर कुछ बचबे न भवा। अब बता हम का बहिनी खाई पी। अब बहिनी का करी? और जान ला कि पेट में भूख लाग रहत बहिनी, हम हइयो नहीं लागत ढंग से। अब बहिनी कुछ बनाई वनाई तो फिर 11-12 बज जइहैं बहिनी, ये बाहर चिल्लाए लगिहैं, अबहीं आयो नहीं। बहिनी का करबे करी, बना बना नहीं जाबे हम। हाँ बहिनी, मरी मर उतना मेनहा से दाल वाल पीस के, मसाला वसाला पीस के बहिनी बनाए रहेन है, थकी गएन बनावते बनावत। आ सोचे रहेन बहिनी अब ड्यूटी पानी से अइहैं अपन दोनों प्राणी मिलके अपन खाबे आराम से ही। तो बहिनी बड़की जिज्जी कुल खाई गई हमरे। अब जात ही बहिनी एक रोरी गुड़ खाई लेबे, हाँ एक लोटा पानी पी लेबे और का करिए। हाँ। हाँ बहिनी, लागत बाटे जैसे कहूँ समोसा महकता है। लागत है बहिनी, आज हमार छोटकी देवरनिया फिर समोसा वमोसा छानती बा का? हाँ बहिनी, चली मुँह धोई के जल्दी कुल्ला उल्ला कइके बहिनी हमहू पहुँची। हाँ बहिनी, छनते में पहुँच जाब, जान ला हमहू खाए के मिल जाए। चाही बहिनी, जल्दी करी, ना कहूँ ऐसा न हुआ कि देर होइ जाए। अरे भौजी, बड़े सवेरे सवेरे आई गऊ। तो देवर बबुआ, हम अपने देवर से मिले नहीं आए सकित का? ये नहीं भौजी, ऐसन बात नहीं ना। का करी, हमका छुट्टिए नहीं मिलते ड्यूटी से, नहीं तो हम ही ना आई जाइत आपसे मिले। हाँ भौजी, बैठे। भैया, बा है तो बैठब हइये, का तुरंते थोड़ो न चली जाबे? तो भैया, हम यहीं बिछावा बाटे अपना गद्दा उद्दा, यहीं पे बैठ जाई थे। हाँ, तुम खटिया पे बैठो आराम से। अरे बाबा रे, सवेरे सवेरे ने आके पहुँच गए हैं जिज्जी आज तो। तो पकौड़िया खाई लियो। अरे भौजी, खाती ले आओ पकौड़िया। अरे छोटकी, हम आएन तब तो पकौड़ी बनाए डारे। और हमरे घर तो महकत रहा कि जैसे समोसा वमोसा छाना थी। हाँ, और तो उधर में तो पकौड़ी छानी डारे। अरे बड़कई जिज्जी, ऐसन कौनो बात नहीं ना, काहे कि हम पकौड़ी छानब, चाहे पकौड़ी छानब बड़कई जिज्जी और चाहे समोसा छानब, सबके महक एक खरती आवत ही ना। बैठो जिज्जी, तुम्हरो खरती लाई थे। हाँ ठीक है बहिनी, बैठी है, ये है, कहाँ हम जाए वाली हैं खाए पिए। खाओ खाओ भैया, तुम खाओ, अब लेके आवत है छोटकी हमरी खातिर। नम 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 नम। हाँ, ठीक है, हम खाई लिहन, अब तुम भौजी खवावो, हम जाए रहेन ड्यूटी, नहीं तो हमका देर होइ जाई। तो ठीक है, जाओ। लो बड़कई जिज्जी। नम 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 नम। नम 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 नम। बड़ी नीक बहिनी पकौड़ी बनावत है तै तो। संझा के कौन खाना पीना बनवैया है? अरे बड़कई जिज्जी, सोचन है आज पनीर का सब्जी और खीर और पूरी बनाई डारी राती महिया। काम करे छोटकी ना, तुम्हरे बड़कऊ गए जौन बाटे अपने बहिन खिया, अब 4-6-10 दिन बाद अइहैं बहिनी। तो एक काम करे बहिनी, हम अकेले हैं ना, का अकेले खातिर चूल्हा चौका करे जाई, हमारा बहिनी खाना यही बनाई लेवा करते अपने लगे। जब तक बहिनी हमरे मालिक नहीं आई जाते, तब तक हमरो हिस्सा तुम बनाई लेवा करो खाना पीना, चाह नाश्ता। ठीक है बड़कई जिज्जी, कौनो बात नहीं ना, बनाई लेबे। ठीक है छोटकी, अब हम चलत हई अपने घरे, जब खाना पीना बन जाए तो बुलाए हमका। ठीक है बड़कई जिज्जी। अब बहिनी काम तो फिट होइगा, हमका बनहु के नहीं पड़े, बढ़िया आइटम पे आइटम खावे छोटकी बनाए। हाँ, अब बहिनी मारे हन जीव किच्छ कइ दिए हैं। हाँ बतावा, इतना इतना बहिनी खाब खात ही, तो बहिनी पता ही नहीं रहा इतना इतना खाब खात ही। हाँ नहीं तुरंत बहिनी पहले दिन हम टोक दीन होइत। हाँ इनके मारे बहिनी हमरे घर में कुछ बच ही न पाए, कुल खाई जइहैं ये भुक्खड़। बहिनी जय दिन बड़े जने रही है, तय दिन हम इनका बना बना इनका खवावे के पड़े। तो नहीं के बहिनी थोर मोर खात ही। अरे बहिनी भुरकी भरे के बाटी, पता नहीं कितना खावा खाई डारा थी। लागत है बहिनी कौनो चीज आँखी नहीं देखिन है। अरे का होई गवा छोटकी, काहे इतनी रिसी परी है? आओ बहिनी ललका जिज्जी, बैठो। आना क्यों? अब बहिनी हमरे जेठानी जोनी है। इन्हीं अलगे बिलगा कब का होइ गई हैं, तब हमरे जीव का कंटक बनी है, पीछा नहीं छोड़े होती। अब बहिनी, काल आई से चीनी मांगे। अब बहिनी, जितना सहिना बनाए हैं, कुल कोरवर भिजवर सब सहिना हमार सरपियट दिहीं बैठे बैठे। तो ऊपर से कहीं मनसेधुओ खातिर चार ठी दे दे बहिनी, ओनहू खातिर चार ठी देहन। बहिनी, सबेरा सबेरा पहुँच गई नाश्ता करे। बतावा, अपने मालिक खातिर हम बनाए रहन पकौड़ी, उहो एक थरिया खाए के चली गई। अब बहिनी कही कि अब 10 दिन, 8 दिन तुम्हरे न खिया खावे, हमरा साथी खावा पानी अपन बनाए रहा किहो। बहिनी, संझा का जानती हो, हम उहे एक भेली बहिनी गुड़ खाएन है, अब बहिनी एक लोटा पानी पी के सोई गएन है। इसके खाई बहिनी, हमरे खट्टी खनवे नहीं बचा। बहिनी, वो थोर खाए नहीं होती, उनके थोर मने नहीं भावता है। हाँ बहिनी, थरिया भरी भरी दोहराए तेहराए बहिनी। तुम का समझे रहो छोटकी, वो थोर खाना खाती हमरे सब की नाई? अरे बहिनी, थोर नहीं खाती मैं, उनका खवाए दो चार दिन तो भट्ठा बैठ जाए भट्ठा। हाँ बहिनी, सही कहत है, भीख मांगे के नौबत आई जाए। हाँ? अरे ललका जिज्जी, खाना पीना का तो इंतजाम करी। हाँ, बड़े बड़े जने नहीं है तो बड़कई जिज्जी यही खइहैं बहिनी। जाए दो, खाए ले, का करी। चलो बहिनी, हम चली थे घर का टहल देखी, तू अपन कारबार करो। ए छोटकी, कहाँ गए छोटकिया? अरे का होई हो बड़कई जिज्जी? ए छोटकी, एक काम करते, तंची एक बोरा चाह बनौते बढ़िया, मसालेदार, जायकादार, और पिया जाता दोनों जनी बैठ बैठ। ठीक है बड़कई जिज्जी, बैठो तब ले खटिया पर, देखो खटिया बिछाई है, हम चाय बनाए के लाई थे। अब बहिनी जान लो, देवरान मिले तो ऐसे मिले, चाहे 4, 6, 10 साल बाद ही मिले। हाँ बहिनी, जौने कहा तौने बहिनी बनाए बनाए चट चट लाए लाए खियावत है। और दूसर मेहरारू हुआ तो कहा जाओ अपने घरे बनाओ खाओ, चाहे अकेले रहो चाहे दुकेले। लो बड़कई जिज्जी चहिया। अच्छा छोटकी, तै नहीं पीबे चहिया का? अपने खातिर नहीं लाई? अरे बड़कई जिज्जी, आप बैठ के पियो, हम चली थोड़ा खाना पीना के इंतजाम कर डारी। लो बड़कई जिज्जी, खावा बनी के खाई लियो। का रे छोटकी, बड़ी जल्दी खा पानी तैयार कर दिहे। बहिनी खाई ले हाली हाली, हाँ चली सूती। चलो छोटकी, हम खाई ले, अब चल थई सूते। कहे जाओ बड़कई जिज्जी। अब बहिनी फिर नहीं तुमका बुलावे के ना पड़े, हम आई जाबे अपन नहाए धोए के। कैसे जी, का होई गवा? का बताई छोटकी, हमार काम धंधा छूट गवा, ड्यूटी पानी खत्म होई गवा। का होए जी, कैसे घर का खर्चा पानी चले, एको पैसा रुपया नहीं ना। और जब से बड़े जने गाहिन, बड़कई जिज्जी यहीं आए के रोज दोनों टाइम खाना पीना खाती, आज तो राशन पानी सब खत्म होई गवा है जी। और सबेरे फिर आई जइहैं खाए खरती, हम का देबे, कछु बटबो नहीं कीन, कुछ इंतजाम करो जी। अब का करी, हमरे तो समझ ही में नहीं आवत है कि तो जाई बनिया के खिया से जौन बाटे कुछ उधार बाढ़ी लेके आई अपन। अब भौजी हुए उनका मिनहत नहीं कह सकित कि भौजी हिया ना खाओ, हमरे खिया राशन पानी नहीं ना, थोर खाबो नहीं करती हमरे भौजी। तो कैसे खर्चा वर्चा चले, कुछ समझ में नहीं आवत है। नहीं कि अपने घरे शांति से बनवाए खाएं। हाँ, हमरे घरे खाए खाए कुल राशन मारी और वाई दी। भैया के नहीं बोले के चाही कि काहे ओकरे खिया जाती खाए, अपने घरे बनवाओ खाओ। जी पता नहीं कहाँ चले गए हैं बड़े जने, अबहीं तक अउबे नहीं भवा। जाओ भाई, कुछ राशन पानी बनिया खिया से ले आओ और उधारे बाढ़े का कीने जाए। हाँ, जब ड्यूटी पानी चले लागे तो फिर आपन दे दियो कर्जा रिनिया। अब बड़कई जिज्जी कुछ कह दियो तो कहीं हमका खवावे के मारा सब बहाना बट्टी करत हैं। ठीक है, हम जाई थे लेके आई थे कुछ। का बताई बहिनी, बड़कई जिज्जी हुए, हमरे जेठानी हुए बहिनी, कछु नहीं कह सकी। हाँ, ना तो बहिनी उनका बुरा लाग जाए। बहिनी जान ले को चार छह मनई के खाना बहिनी इकट्ठे में खाई जाती है इतने बार महीने। लेकिन अब का करी बहिनी, मुसीबत तो है ये है, लेकिन अब बड़कई जिज्जी का कैसे हम आपन सिखाई समझाई। का भवा जी, राशन पानी नहीं लाया? का करी मालकिन, सब मन मिनहा कइ देहे राशन दे से। कहे तुम्हार घड़ी घड़ी कहिए नाटक रहत है, हर महीना तुम ऐसे करत हो और राशन वासन उधार बाढ़ी नहीं देवे। अब केहू नहीं दीस, सब्जी वाले के लगे गएन, कहेन हमका थोड़ के उधार सब्जी दे दियो, जब हमार पगार पानी मिले तो तुमका दे दियो तुरंत। कहीं से पहले पहले का हिसाब चुकता करो, फिर वही लागे सब्जी भाजी मिले। अब का होए जी, काव कीने जाए, अपने सब तो कैसो कैसो बिताइन लेबे, मुला बड़कई जिज्जी के काव खवाए पियाई जाए। अब बड़कई जिज्जी से भूख बर्दाश्त नहीं होत है, लागत है अब भूखे रही है बड़कई जिज्जी। कैसे काव कही बड़कई जिज्जी का कौन मुँह लइके। हमरा पास तो कौनो गहना गुरिया नहीं बचा कि दे दे अपन बेच बाच के कुछ राशन पानी खरीद लाओ। अरे मोरी दैया रे, हमार देवर देवरानी इतनी परेशान है। अरे बहिनी, इनके सबके नौकरी पानी छूटी गवा है। अब बहिनी हमका पूछ ले चाहत रहा है देवर बबुआ से, छोटकी से कि बहिनी राशन पानी न हुए तो बताओ, हम नहीं खाए हुए। अब बहिनी कहियो नहीं पूछन, हमार गलती है, हम सब खाई गए न बेचारिन के। तो गलत कई दिन बहिनी अपने देवरानी के साथे। मुला अब ऐसन गलती न करबे बहिनी, अब हम एकर कुछ उपाय जरूर करबे अपने गलती के सुधारे खातिर। जाई बहिनी, हम राशन पानी अपने खिया से उठाई के ले आई सब अपने छोटकी खरती। बहिनी छोटकी हमार बड़ी सेवा कीस, बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाए बनाए खवाइस हमका। अब का करी मलकिन हरे, कुछ मिलत नहीं ना, सब दुकान वाले आपन दुकान शटर देख के हमका बंद कइ लेत हैं। ए छोटकी, अरे तुम्हरे दोनों परानी का परेशान होए के कौनो जरूरत नहीं ना। तुम्हरे लोगन ना राशन पानी के टेंशन नहीं लेव। हाँ, तुम्हरे लोगन का कर्जा इनिया हम सब चुकता कइ देहन, चुकता। अब तुम्हरे लोगन का केहू कुछ नहीं बोले। अरे अबहीं तुम्हार बड़की भौजाई जिंदा है, तुम्हारे बड़की जेठानी जिंदा है भाई। देखो, हम सब सामान लइके आएन हैं, छोटकी देख ले, और जौन कमती होए फिर हमसे बताए, हम सब लइके आउब। हाँ, नहीं तो हमरे रहते तुम्हरे लोगन इतना परेशान, अपन परेशानी हमसे नहीं बतावत गयो। अरे भौजी, तुम काहे का इतना बोरिया बोरिया मुड़े पर लाद लाद लइके आई हैं? आय? अरे हमसे बताए दीन होत, हम कुल उठाए लाई साइकिल पर लादी लादी के। इहो नहीं ना घरे, अबे कुछ परेशानी होइ जात तुमका तब हम का करित? अरे छोटकी, इतना नीक नीक व्यंजन बनाए बनाए के हमका खवाए कि हमरे देही में फुर्ती आइ गए, फुर्ती। अरे हम जुआन होइ गए फिर से लागत है, अब हमका कछु नहीं होए वाला है। हाँ बहिनी, जेकरे तुम्हरी कस देवर देवरानी रहे, ओका भला कछु होइ सकत है? भैया बाबू हरे, अगर हमार कार्टून कॉमेडी आप लोगन का पसंद आवे तो प्लीज हमरे चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर करें।